अरे यार, सारे पूरा दिन बीत गवा है, गहकियो कौनो आवत है। मने भूखे मरे के परी का ऑप्शन लागत है। अरे चलिए सोई सारे के हैं, कोई नो गहकी के आवे को है ही नहीं, कोई बात ना है। का यार, सोहो ना देत हो, बताओ का बात है? अरे बार कटावे का है। तो बैठो कुर्सी पे, खड़े मुड़े खड़े होके बार काटी तुम्हार का, बैठो कुर्सी, चलो। भैया रे, बार हमरे यहाँ बहुत कटिंग कटत है, ठीक है? हाँ, बताओ कौन कौन है? सलमान खान वाली होइ गए, शाहरुख खान वाली होइ गए, दीपिका पादुकोण के होइ गए, कैटरीना कैफ के होइ गए, खेसारी के होइ गए, और एक सबसे कटिंग लास्ट में आवत है मुंडा। अब कौन तुमका काटी बताओ फट से? 2 रुपया में कटावे के है, तो कटावे वाली हवा काट के। मने तुम 2 रुपया में कटाई हो और बैठी कुर्सी पर हो, चलो उठो इधर बैठो। तो मने 2 रुपया वो पैसा ना है का? अरे सारे के 2 रुपया देके तुम ये कुर्सी पे बैठी होली है। अरे काट दे यार भैया, काट दे। दोस्त, खाली तुम्हरे इज्जत के बात है, नहीं तो समझ लो हम भगाई दी। ध्यान दे लो, 2 रुपया मने बार कटे होले है सारे के यहाँ, 2 रुपया तो सारे के कंघो ना आवत होले यार। चलो, काट दी तुम्हारा यार फिर। अरे यार, पूरा एकदम पूरा बिल्कुल। तुम बताओ, नौवा तुम आओ कि हम उनको बताओ? अरे, नौवा तुम आओ तो का एकदम पूरा बारह नोच लिया हो का? अरे यार, कटाओ, कटाओ ना, चले। पनियो ना ना हुआ, तुम पहले फर्जी परेशान ले हो यार हो। हाँ, फुहारा वुहारा वो मारो। फुहारो यार, सब गायब कर दिन लड़का जौन है, तुम्हें चक्कर में हल है। अरे यार, मुंह पर हटाओ। अरे यार, हम मुंह सफा करब, तुम जान नहीं पाओ तो यार, नहीं, ठीक है, चुप्पे से करे, चुप्पे से ठीक है। अरे यार, यार, तो इहो का पूरा बिल्कुल अरे यार, बार तो पहले सही घिच जाए कम से कम यार, कि वैसे जान तो सब बार कट जात हैं, ऐसा है, कटाओ, कटाओ, नहीं निकल। अरे यार भैया, काट दे, बिहाव है, जाए थे हुआँ, तो ना तो यार, तो तुम देर काहे लगा यार, हमका पानी नहीं थे, बार भीज जे हैं बढ़िया से, तब हम तो कटे की वैसे लगाए तो कैसी बात कट जाए। यहीं बैठो, समझ लो तुमको मुड़ उड़ ना हलाए वाला है। अरे यार, मूड सही रखो ना, बस सब मोछ वोछ सब तो काट पूरा। अरे, का तुमका बात है? सारे कहे ऐसे करके, ऐसे करके कौन मैं करी, बताओ। तुम बताओ, बाल कटाओ कि हमका परेशान कराया हो? का कराया हो? अब बाल कटाओ यार। तो शांत बैठो, बाल कट जी हैं बस, ठीक है? अरे, बार कट गवा। भैया, बार तुम्हारा देख लो, कट गया, बढ़िया है, काट दिया। तनी दाढ़ी वाढ़ी तनी बढ़िया मिला के। देहा 2 रुपया, हम तुम दाढ़ी कटाई होली है। भैया रे, तुम निकल लो। आदमी सब हमरे सहारे में खड़े हैं कि भैया रे आवे जल्दी, हम बार कटाई घरे चले जी। भैया रे, होएगा है, अब तुम पैसा लाओ ना और निकल लो, बहुत तुम परेशान कर दो दोस्त। खाता में लिख लियो पैसा। खाता में लिख लो। सारे 2 रुपया दवैया हो तुम उधार कर ले यार। चलो, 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 अरे, हाँ, ऐसे नहीं, थोड़ा बेकार बात है। भैया नमस्कार। भैया हमार वीडियो जो है आप लोग देखे हो, पता हमका है, बाकी देखे हो तो तनी लाइक कर दो यार, एक कोनो कमेंट में कुछ चाहे जौन लिख दो, चाहे गरिया दो यार। बाकी हम लोग दुकान पे आज आवा गए है, दुकान भैया के हमरे है। भैया नाम का आपका है? रंजीत कुमार। दुकान कहाँ पड़ता भैया आपके? बुधवा चौराहे पे पड़ रही है भैया। भैया आप लोग जो है जब भी कभी बुधवा चौराहा आइए तो यहाँ जरूर एक बार आ जाइए, मिल लीजिए लोग। हाँ, कटिंग बहुत अच्छी होती है यहाँ पे। भैया यहाँ पर हम लोग अभी बाल कोल काटे वाटे हैं, कटिंग भी करवाए हैं, बड़ा मस्त मजा आ गया है लोग, ठीक है। हम भी भैया बाल अभी कटवाए हैं यहाँ पर और बहुत अच्छे काटते हैं भैया, यहाँ पर आइए कटवाने। इनका बाल हम ही काटे हैं, देखिए होंगे आप जो है। तो जो भाई लोग